सब कुछ तो मंगाए लेहे रहे, मिठाई आइ गई है, सब कुछ मंगाए है, केवल ठंडा अबे नहीं मंगाए है। उहो न होए मंगाए लेई, अबकी सेट होइ जाए, बस जान ले, जौन लड़की है हमार, कर फेले फेल हुई, अबकी एकर सेट होइ जाए बस। हाँ, एकदम जान ले, गाय है, एकदम सेट होइ जाए। ताई के पे कथरी लाओ, बिछाई दे बिटिया, ताऊ। लावा पे बिस्तर उस्तर लगाई दे। हाँ अम्मा, आवत ही। हाँ, कथरी लावा बिछाई दे, आवत हो यहाँ, आवे वाले यहाँ पहुँचत हैं। ठीक है, बिछाई देत ही। हाँ, लावा सब कुछ आ गया है। जात ही दुलहिन देखे, नाम तो बहुत बड़ा सुने ही, ये गाँव भरे में सबसे बड़ा है। और घरा देखात, पहुँच तो गए ही गौना में, गौना के नाम तो बहुत ऊ बाटे, यादे नहीं आवता का नमवा। अच्छा, खदेरुआपुर, हाँ, हाँ। ए भैया, तनिक उनके घरा बताई दिया, जौन खूब बड़वा रहा। अच्छा बागवा, अच्छा बा, खटिया उटिया बिछी है, देखात तो है। अच्छा ठीक है, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भैया, जात ही। आई गयो? आई गए घामे सीते। एक तो जौन कनौठी में घर बात है, हेरत, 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 एक ही भैया रहन बेचारा मनई, उहे जना बताई देहेस, पहुँच गए। भले आई गयो। हाँ। मिठाई उठाई लेहे यहाँ। का करी, हम कहे लेहे चली, बहुत तहा नाम ओम सुने ही ये गौना में। नाम का कहत ये है, इतनी नीक हमार बिटिया है कि जान ले कि एकदम गाय है, गाय। इतना बरधा तो ना बाटे। झउआ से पलरी से लइके खटिया, मचिया, लीपा, पोता, भौंकी, बेना, डेलवा, का चीज ना करत। आ घर ओर त लीप दे, जान लग जैसे पक्का। अच्छा। हाँ, हर एक काम, कौनो तब तो काम बढ़िया है, ऐसन तरह होइन के चाहिए। आजकल के लड़की के करत नहीं, आजकल की केहू कुछ करते ना है। जान लिया, कौनो काम नहीं कह सकतू कि काम ना करते। अच्छा। हाँ। तब तो बढ़िया है, आजकल के बिटिनी बस सज सवर लिए घूमे दिया। नाही, सब कुछ करत, कौनो चीज बात बोलाओ फिर, देख ओख लीज। आ बिट्टी। गोड़ छुअत ही अम्मा। अरे, अबहीं तो उठाए के फेंक देती जे कुर्सी पर से नीचे गिर जाए। नाही, गोड़वा गोड़ ऐसे रखा जाता है। हथवा में फंस गया बा तनी के, उहैया। ऐसा तू बुढ़िया उढ़िया गोड़ रखबू तो बुढ़िया उढ़िया गिराई देबू। हाँ, ऐसे गिरा, पढ़े लिखे हैं। अब पढ़े लिखे हैं? हाँ, अनपढ़ ना है। कितना पढ़े हैं? पढ़े यहाँ का कहती? आंगनबाड़ी फेल है? नहीं, एक में चार बार फेल रहे। एक में चार बार फेल है, पढ़े यहाँ ये। एक में चार बार नहीं, तीन में फेल भई रही नी। अच्छा। हाँ। तनी मुहना उहना देखबू कि मुने न रहबू ऐसे? काहे ना देखबू? लावा फिर देख ली। ओहे भाई। का भा? एकरे मोछा दाढ़ी जामा बाटे। मोछा दाढ़ी जामा बा? कि ऐसे हम एक बार देखी, ऐसे हमको देखा नहीं। मोछा दाढ़ी नहीं, सब जामा होए। कैसे नहीं, ऐसे मुँह न करे है। टेढ़ा है मुँह ना? मुँह ना के टेढ़ है का लागत? टेढ़ नहीं, सब है। करोड़ों में एक लड़की है, बतावत यह। सही कहत यह। फिर देख ली तो। अरे भैया, ई तो इतना जगह गए है, ए तरम लड़की ना देखे। जे तरम ई तो ऐसे लगता बिरावत ही है बैठ के। हैं? या, सही देख ले इनको तो। वाह। तब है मुहने मुहने बैठी हैं, दाँत चिंगारत। का भा? इहे अपने बिटिया गाय गाय करत यह कब से, इतना बखानत है, इतना बखानत है कि बखान बखाने रहे ना, यह है। बहुत नीक ही यहाँ। नीक ही ना, ना कई तुहिन से कल ये देख लिया, कितनी नीक ही है। खराब यह है। ए तरह हम तो हमरे बस के ना आया है भैया मोरे, रखे रहा, 1 किलो मिठाई ले आए, पछतात ही हम। हम जात ही। अरे अम्मा बैठा, का हुआ, काहे जात अरे है? का बैठी, देखत ही, बहुत नीक मुहना, दाँत बार बार चिंगारत लावा है। ता गोड़ो हथवा अरे रहाई दिया, बस बहुत मीजत उजत जान ला कि एकदम, उ मीज अरे मीज तो का जैसे पता मेकअप कराई अम्मा, कहिन कि तनी के हिके मेकअप वेकअप करवाए लेबो। तब अच्छा, मेकअप भा रहा। हाँ, देखा कितना नीक मेकअप करे। हाँ, ई सब मेकअप या भा है। रहाई त का, गोड़ हाथ मिजबू, गोड़ हाथ मीज धइके दवाई देबू, गटई चली जाबू। गोड़ हाथ इतना निक मीन they, मूड़ ऊड़ मीन they, जैसे पक्का। अरे, हमरे बस के ना है, चाहे जितना तू बखाना, हम देख ले हैं। आ गोड़ ओड़ जाल आए रहा। नहीं। चला अम्मा, चली गए, पर मिठाइया तो मिली है। हाँ, चला।